पर्ची हमरे घरे पहुँचवा इनके सथवा सथवा न जनी के के गोड़ धरे ही तब वोटवा पाए, यहाँ बतावत आया तू हमका सथवा कहीं, बतावे। हाँ। 200 रुपया देत रहे तेले के। हाँ। हैं? हाँ, 200। और ओकरे बाद संझा की 5 किलो मुर्गा आवत रहा। बताओ। हैं? और 10 ठो बियर आवत रही। मतलब वो शीशी आवत रही। ई तो ना कहे खात रहे। ई तो ना कहे कि ये खाइ ले, छुट्टी पाइ गया। हाँ, तेका जानत ना रहे, हम तो जानते ना रहे कि इतना घटिया प्रधान आना है। हाँ भैया, हाँ ठीक है, काम होइ गया, कौनो चिंता जिन करब, तो प्रधनिया जीतिन गया है, 5 साल तो रहबे करब। ठीक है, ठीक। हाँ, चिंता कुछ जिन करे, कौनो बात ना आया है, सारा काम होए, सबको होए। ठीक है, ठीक, हाँ रखा, कुछ काम है थोड़ा, तो मैं फोन करी था। सचिन। हाँ बाबू। यहाँ बताओ। अच्छा। लेता है रजिस्टरवा, लेता है कलमिया। कौन वाला? अरे वह जौने में लिखा जात है। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ, लेके आवत है। वाला। हाँ, लेके आवत है। हाँ, ले तो बस्ता पूरा। यही वाला बाबू? हाँ, हाँ, ये है। ले। कहा तो है? हाँ बाबू। ई जौन पहले पंचवर्षी प्रधान को था ना, ई बढ़ई वाला तालाब खोदावा रहा है। अच्छा, है वो वाला? हाँ। हाँ। एकम मनई लगाए के, चाहे जेसीबी लगाए के एकदम पूरा भटवा द्या। वो काहे का? भटवाए के बाद एमा पूरे में सागवान लगवा द्या। अच्छा। हाँ। और अगर मनई रहा था, हाँ। तो मनई के बता दिया कि पैसा अगर मांगे ना, हाँ। तो एक एक मनई निकारत जाया, हाँ। और तालाब भटवावत जाया। हाँ। जब पैसा आए तो दीन जाए, का भाई पैसा के खाता में उबे में का अपनी जेबी से देबे? हाँ, ये बोल देबे कि जब पैसा आए देबे। हाँ। ठीक है। पैसा है तो दीन जाए। हाँ। एका जल्दी करावा। ठीक है। हाँ। जा देते हैं। हाँ, चला। बाकी और जानत हुआ, ओका हम जाके हम देख लेबे। ठीक है। हाँ? ठीक, ठीक। ठीक है। है प्रधान से, अबे, इतना दिन होइ गवा, अब मिला है काम तो अब तो कमाबे करब। बतावा ले। लेखपाल को बुलवाए रहे, और लेखपाल जानत हो दिखाई नहीं पड़े। जितना चकरोट बना है, सब उल्टा सीधा चकरोट निकरवा दे हैं यहाँ। हैं? तिवड़ी वाला चकरोट जानत हो, एक गलत निकरवा दे हैं। और खड़ंजा हियाँ बा, एका खड़ंजा उखड़वाए के जानत हो, एका खड़ंजा लग जाए के, एकी जौन चकरोट के बा, एका खतम करके, एकी रामकरण के एकी जानत हो निकलवा दे। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। और बतावा, का हाल बा? का हाल, का बताई प्रधान जी, जब हाल चाल ठीके होत त का करे तोहरे दुआरे आई, बतावा। है तो का भा? आए, जौन आटे भा का हो, अब की का जनी कैसे कहे रहा कि जौन आटे कोटेदार हमारे राशन ना देहन हमका। तो हमसे और कोटेदार से का मतलब है? राशन कोटेदार बांटत हैं। हाँ, कोटेदार बांटत हैं, तो कहत हैं जब प्रधान कहिए तो मिले जाए हियाँ से, जब प्रधान हमका इजाजत ना दे तो हम राशन ना दे। प्रधान कहाँ कहाँ, मतलब केका केका कोटेदार के कहिए कि तू राशन द्या, उनका जिन द्या? अच्छा, ई बतावा, जब तोहरे बस में कुछ हइये ना, ना तोहार नौना काहे फिर हुआं गोहरावत हैं? हमार 1 यूनिट काटू दे है यहाँ, हमार 4 यूनिट रही, 3 यूनिट देत हैं। तो एका जाए कोटेदार से कहा ना, उनसे लड़ा झगड़ा। हम कहाँ कहाँ जाई, हमरे ना समझ में आवत। गरीब मनई सब परेशान करे वाले यहाँ। कोटेदार के लगे जात, कोटेदार कहिए जा प्रधान से पूछा, और जब प्रधान के दुआरे मारे हो, प्रधान से पूछा, हर जा काज कहिए, प्रधान कहिए जा कोटेदार से पूछा। देखा, राशन कोटेदार बांटत ह, राशन कोटेदार ले आवत ह। और ओमा प्रधान का करिए, एका तू सब मिल के जाए के जानत हो, कोटेदार से खुद कहा, खुद लड़ा। अच्छा, ई बतावा प्रधान, हम इतनी दूरी, हमरे मनई ना है ना, सवारी साधन ना है ना, हम इतनी दूर से जानत हो तो पैदल आए हैं, अब हमका रोज रोज सबके ऐसे दौड़ावत है। एमे दौड़ावे वाली कौन बात के? रस्तवा मान ले, जो पंचवर्षीय प्रधान में बनवाए रहे हैं, एका देख, एका हम उखड़वाए के जानत हो, एमे खोदवाए देब गड्ढा, आराम से आवा जा। तो गड्ढवा कुहिया उपजा, जब खोदवाए देबे तो? हम एका अंते बनवाए देब ना, ओके घूम के आऊ। कच्ची बनी है, न खड़ंजा गत के जौन ढंग से है, छितराई बितराई गया है, और हम जौन है कि वह तू चोरवाए देवैया है। ई गलत बनी है ना। हमसे खड़ंजा जाए भाड़ में, हमसे ना मतलब, हमसे अपने राशन से मतलब। हम जौन 1 यूनिट कटी है, उहो चारों यूनिट के हमका बराबर राशन मिले के चाही बस। राशनवा तोहका मिले, जाए के कोटेदार से लड़ा सबके मिलके। हमका तू कागज साइन कइके दे ना, भियान आवा, हमका राशन देवावा, और हम दुआरे तोहरे बार बार आउब ना, हमरे केहू है प्रधान ना। कहाँ कहाँ केकरे कोटेदार खिया जइहे जानत हो उनसे, कहा कि तू इनका राशन द्या, उनका जिन द्या, उनका द्या, उनका जिन द्या। दुनिया के नंबर बा, कोटेदार के नंबर ना रखे है, सब रखे है। तो हाँ, प्रधान का कोटेदार के मिली मार रहा था, मिली मार ना बा, तो नाव कट के बात है, तो ओका जाए के ऑनलाइन कराए द्या, ऑनलाइन कराए द्या, हुआं जाए के पांडेपुर में सोहन लाल, हमका 25 रुपया दे दे, नाव चढ़ जाए। तू सब ऐसन कहा था, हियाँ ऑनलाइन करा दे, हुआँ ऐसे हम सब मेहरारू जात भटकत रही और गरीबे मनई तू सब परेशान करता। हम ना जाने हमका काव कहता, हमका कौनो जवाब दे कि हाँ जा त ओकर राशन मिले, हमका राशन मिले के चाही, मेरा खाए चाउर नाहीं बा। अरे अब चाउर ना आया है तो हम का करी? ओका जाए के कोटेदार से कहा, गांव भर के जितनी जनी यहाँ मिल के जाए हुआ उनसे लड़ा। अच्छा ई बतावा, जब वोटवा लेके रहन है तो का कोटेदार आए रहन ले? नहीं तो। हाँ? नहीं तो। तो आप आए रहन वोटवा लेने? अरे वोटवा मान ले हम आए रहे हैं। हाँ। कितना पैसा खर्च कर जाए, गोड़ धरत धरत जानत हो, हमार एक जूता जानत हो, एक गोड़े के एकदम कट गया। हमसे तोहरा जूता से ना मतलब है प्रधान काका, हम ये इतना जानी थी, हम आपसे इज्जत से बात करत ही, आपका मान सम्मान रखत ही, हम ये इतना जानी थी, हमरा खाए के चाउर ना, हमका राशन मिले के चाहिए, हम वोट तोहका देई, तोहका जानी थी, हम दुनियादारी नहीं जानी। हम राशन एक ठेका ना ले रहे, एका तोहका सबके 20 दाय बताए, जाए कोटेदार से लड़ा। ठेका ना ले, हाँ? हम राशन एक ना ठेका ले रहे। चला। बाकी और काम होए, ओका बतावा, ओका कराए देबे। चला ठीक है, लैटरिन आए रही, वो खाए ले हमार हिस्सा। अरे प्रधान लैटरिन खाए लागेन कब से? तोहरे हाथे में रहा था, तू जेका चाहे दे सकत है, जेका चाहे ना, हमार नाव आराम कटवा दे हम सब। के कटवा दे? अब तू काटा, सब कटवावे मिल के। एका जाई ब्लॉक में जानत हो, ब्लॉक में उनसे ब्लॉक प्रमुख से मिला, लेखपाल से मिला, ओका नाम चढ़वाई के। हम कतौ मिले न जाब, देखब हम का करी। जा, जा, देख ले, कितना जने आए, देख ले, तोरो बाकी है, जा। जब देखा तब जे अइहें बस जानत हो धमकियउबे करिहें। 5 साल पर प्रधान का होइए, मारे यहाँ जीव अकच्छ कर दे यहाँ। जा देख लिहो जौन देखे होए। फायदा है, ई सब हलवाइन मगिहे ईटा जौन है। का कहता भैया? ओ, हम कहे अम्मी एका ईंटवा सींटवा एक लाइन लगाई दी, अब साफ सफाई कराइन गया, जनतनिया बिया कई दिन रहन गया है। हाँ, उ तो ठीक है यार, उ का कहत है प्रधान चिनीवा, उ गहुआ कहे यहाँ कि जौन आटा उठा लाओ, बेटी बियाह निचकान है, नहीं दे अमुर अमुर कह दे, फिर कैसे काम होए, बाद में बेइज्जती होए। हाँ, सही कहती हो, मान लो दूसरे के दई देता हूँ। दूसरे के दई दे, ओका जाके उठा लाओ बेटवा। हाँ, जाए हम ओका ला दे आई ना। हाँ, हाँ, ओका लेता। ले लाद के गिरा दी, नहीं तो कई दिन रहिन गया है। हाँ, उहे तो कहा था, नहीं दे अमुर अमुर कह दे, बतिया दे ना दे, तब फिर भाई प्रधान काम में भुला जाए, केहू और हाल ले। और हाल ले। चला ठीक है, हम जाते तुरंत, हैं? हाँ, हाँ, ओका जाके। बतावा ले, पपीता लगाए दे हैं यहाँ, पेड़ लगाए दे हैं यहाँ, यही दुनिया कबाड़ गांज दे हैं यहाँ। या बंजर, एका पता लगवाए, या बंजर, एक हम सोचे रहे बैनामा करवाए लेके। चला ठीक है, बैनामा तो हम करवाए ले, बीता है 5 साल भरे, जितनी जगह होए सब बैनामा करवा ले, 5 साल बीता है, पैसा खर्च के है, कौनो ऐसा ना है। अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। यहाँ जात रहे घरे हम तोहरे। घरे? हाँ, भले मिल गया। बतावा। अरे वह वो गेहुआ चिनिवा जौन कह रहे, वह लदा देते हैं, ले गिरा दी। केस गेहूं चाउर? अरे केस गेहूं चाउर भुलाई गया भाई नहीं। अरे कब कहे रहे? अरे हमरे अम्मी से कहे ना रहे। तो कब हमका मिली रही? मतलब इतनी झूठ बोल बे यार। अरे मैं झूठ बोल, जब कहे ना आया तो मैं झूठ बोले वाली कौन बात किया? अरे यार तू खुदे कहे यार प्रधान। अरे तू कहे कब कहे रहे? अरे यार आज 10 दिन पहले कहे रहे कि चला ठीक है बिटिया के बियाह तोरे बाटे, एक बोरिया गेहूं और एक बोरिया चीनी हमारी तरफ से रहे। देख, बात गए तो बात गए। अच्छा। अब ओका भुला जा। मतलब देबे ना? अरे दे, अब फिर कहा देबे ना? अरे यार, हमार बेइज्जती के सवाल ये बताओ तो हम एक एस्टिमेट लगाई, कम कम हमारे साले कन 2-4 हजार, 6 हजार में चीनी में जाए। अरे का ई हमरे भरोसे जान तो सदिया ठाने रहा है? तोहरे भरोसे ना ठाना है, लेकिन अब केहू मनई रुपये पैसा माने रहा, तब मांगे रहा, तो इहो दी चला केहू दे। अब तू तो यार वह एकदम मौके पे धोखा देता, हम करब का बतावा? अरे देबे कहाँ से? कोटम चीनी ना आवत जाए, का भाई खरीद के देब हम? हाँ तो हारे हाथ खरीद के दे, प्रधान के थपरे भा हम कहते ही। प्रधान भा है, मतलब आज सबके जेकरे परे हम खरीद खरीद सबके चीनी देई। तो जिन हारे होते फिर काहे हार लिया भाई? हम आऊ जितना ऐसे करते उतने 2-4-10 हजार और का तो हेरी। बात गए तो रात गए, बस कहानी खत्म है। जाने हम खरीद के चीनी ना दे पाओ। मतलब इतना कुल घूम घूम चौगिरदा कुल तोहरे बरे वोट मांगे है, और तोहका हम प्रधान बनाए दे, हम का अभी करबे आए? वोट मांगे आज जान तो पेट्रोल पैसा हम देत रहे। हाँ, तो पेट्रोल पैसा के देत रहे, तो अकजवा ना देत रहे। 20 रुपया रोज खर्चा देत रहे। तो दिन भर में 700-800 कमात है, तो वही 200 रुपया हमारे घर चलो बेचो। संझा कहीं जान तो 5 किलो मुर्गा और जान तो 10 ठो बियर मंगावत रहे। तो कहा के मतलब अब वही में तू हमारा सूल करता है। अरे कथा बार खियाए है। मतलब अगली साल तो का प्रधानी ना रवैया है का हम? 5 साल रहली बीत जाए, हम कमाए लेबे, ओकरे बाद जान तो प्रधानी जाए छै करे। मतलब आपे बनावे पे लागा? आपे बनावे बरे। जितना जान तो जौन नलका सरकारी लगा है ना, हाँ। एका सब उखड़वाई, सब कबाड़ में बेचवा ले। मतलब तू अपने रंगबाजी पाई गया। हाँ। मतलब लतखोरी पाई गया, यो जान लिया। यही बरे प्रधनिया लड़बे भए है। हाँ। आरी बगल के जौन बंजर होए, ओका बैनामा करवा ले। चला ठीक है, करा अपने मन का तू। तोहरे घर के बगलिया वहाँ थोड़ के तो बस्सा बंजर। हम सबे चढ़ाई कइ देब, इहो जान ले, वोट दे, कौनो ऐसे ना बाटे। ओका लेखपाल बोलवाए है, तो बैनामा करवावे बरे। करवा लिया तू ना? हाँ। तू करवा लिया, देखी थी। या तो हमका एक बोरिया गोहूँ और चीनी हमरे दुआरे गिरे के चाही। एक जान ले, नहीं तो 2 दिन में ओका दे कहे या हारे या, कौनो मुँह देखी वाली बात ना करे करा, समझे? देखा, अब कुछ देबो अब ना। तो ठीक है तू। हाँ, अपन शादी कर जाओ। रह ले तू 5 साल, देखी कैसे रहत है। अरे, 5 साल तो रहबे करब, जानत हो। आ इहे जे इहे उहे कतौ हमका चीनी दे द्या, कतौ कुछ दे, कोटा में चीनी अउती ना बा, वो अपने घरे देबे चीनी, केहू के ना देब। जाए, जौन 5 साल रहबे करे, ओकरे बाद देखा जाए। का प्रधान? प्रधान, हाँ हो? क्या हो? अरे, जब देखा यार, वो घर में घुसरा रहता, कुछ काम धाम हो कि नहीं? अरे, कुछ काम रहा है ना, वो करत रहे। चला आवा। और बतावा। आवा, चारों बैठा जा। ए सचिन भैया, कुर्सी लेके आओ तो दू ठो। हाँ। बैठा। हाँ, ले आई, जौन चेक दे रहे हैं। हाँ। देखा, ई बैंक में अप्लाई हो गया है। अच्छा। और एमे जौन तीन चार ठे कॉलोनिया कटवावे कहत रहे, वो सब एम कागज बाटे। अच्छा। और हाँ, ले, एम दस्तखत कर दिया था। ले, कलमिया? हाँ, कलमिया दे। दस्तखतिया कर दे, जाए बलकियन बयान थोड़ा दे दे, हाँ। हाँ, हाँ, दस्तखतिया कर दे। और जौन पैसवा आया है, वो खतवा में, हाँ, चेका, हाँ, हाँ। ओका जाए के थोड़ा ट्रांसफर करवा दिया खाता में। हाँ, जमा कर दे ही। अब ओका एक आध दिन जाए ना, हाँ। तो एक खतवा में कर दी थी। चला ठीक है, दस्तखत के मान ले हम कहीं देबे। हाँ, यो कर दी थी। हाँ। ठीक है। बस, बस। लटरिंगिया तो है, बनिन गया है। हाँ, हमारा बन गया है। और बताया, कौनो काम हो तो बताया, तोहरे बरे काम निशुल्क हो। हाँ, हाँ, ठीक है। एक्को रुपया न लागे। नहीं, नहीं, ठीक है। रास्ता वास्ता हो जरूरत हो बताया। हाँ, हाँ, सब बताओ, कहिए। हाँ। नमस्ते। नमस्ते। कहा तही? हाँ, बतावा। जौन हमरा बुढ़ऊ काहे ना रहे बैसाखी दे बरे? बैसाखी? हाँ। का करिए बैसाखी? साइकिलिया दे, कहे ना रहे हैं कि दे बरे, जौन मोटर वाली जौन अब चली है साइड पे। मोटर वाली? हाँ। कब कहे रहे? भूल गया इतना जल्दी? रहे सतवा तुम सुने है? ना, ई बात हमरे रहत ना भय। ना भय है ना? तो कैसे आज जानत हो, जही नावत के कहत हमका चाउर चाहिए, के कहिए चीनी चाहिए, या कहत यहाँ हमका साइकिल चाहिए। हाँ भाई, अब तो भुलाइन जाबे, वोट ले बरे, भैया बाबू सबके एकता बनाए रहा, वोट दीन जा, देत जा सबके हो, जौन कहबे तौन मिले, एस कहा है। अरे मिलत त बा, और का चाही, खात यहा, नलका गड़ा बा, पानी पियत यहा, रास्ता बनी है, चलत यहा, और का चाही बतावा तो का सबका। जो कहे रहे मोटरसाइकिल ये दे बरे, वो काहे ना देता? मोटरसाइकिल? हाँ। अब तो हम पर, मतलब आज जे आवे उनका हम मोटरसाइकिल दी, बतावा हो। भाई जे हारे रहे हो, ओका कुछ भाई। ना हारे रहे हैं। हाँ। हाँ। हम जानते एका हैं। तो एका मान लिया विकलांग के, एका जाए के ऑनलाइन करावे, हाँ। बस होए ना, हाँ, होए हम तो। का करबे? हम जानत रहे, ऑटोवा दे दे, पैसे नहीं, नहीं। मुकर जाबे, हमका पता रहा। हुआँ ऑनलाइन करा लिया। भाई, ऑनलाइन कराए के हमें दस्तखत हम कर देबे, जा तू पास हो जाए, कमिन जाए। ऑनलाइन हम 10 दाँ करा चुकी है, एक दाँ हुआ नहीं। अरे, तो का हम ऑनलाइन करावे जाबे? कागजवा लेकिन इनके लगे नहीं आए ना। कुछ ना आया है। कागजवा आया हो तो कह देते हैं। या तो आप खा लेत हो यहीं पर। हाँ, हम इनके पियौते आए कि। और का? और का? कौनो काम न होत, बस यह होत है कि बस जात हो प्रधान सब खाए लेता। अब घर छापी तो बताई। चुसाई प्रधान। मुर्गा भात। मुर्गा भात की मुर्दाबाद? मुर्दाबाद। मुर्दाबाद। तू तो कहा था मुर्गा भात। चलो तो भाई खवाए देता हम। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। अब तो हम हाथ जोड़ते हैं तो सबसे, हम बिल्कुल परेशान होइ गए। प्रधान ना रहे तबो परेशान रहे, प्रधान होइ गए तबो परेशान है। हाँ, काम हो गया है ना, जब कमुआ रहन तो गोड़ धरत रहे, अब हाथ जोड़त आप भगावे बरे हैं। अरे मैं भगावे वाली कौन बात किया है, हम तो परेशान हो गया है तुहन सबसे। वोटवा दे देना। चुसाई प्रधान, चुसाई प्रधान, चुसाई प्रधान। का भा? का भा? हाँ, बतावा। अब ये होए। अब जो ना हो, क्या हुए होए? का होए? अब छापा परे। छापा परे? धरना देब हम सब। तो धरना दे, काहे जाए, हुआँ कचहरी में धरक, हियाँ हमारे दुआरे धरना। कचहरी में का? यही होए। दुआर एकदम खनी डाउब, तोहार दुआर एकदम खनी डाउब। ए भरे की कल के कल हमारे किहाँ एक बोरिया गोहूँ, एक बोरिया चीनी गिरे के चाही। सीधी बात किया, जितना हारे आओ करा। कटा है, ओका हम 1 यूनिट का राशन पूरा 4 यूनिट के मिले एका जाए के जानत हो प्रतापगढ़ में, हुआँ जाए के जानत हो ऑनलाइन करावा, तब हुआँ नाम जुड़े, तब राशन मिले। हमहू मोटरसाइकिल कहे या, हमहू चाही तो चाही बस। और का? यहाँ कॉलोनी तो हमका चाही बस, बता तब तो एकर की अगर कहा कॉलोनी नहीं, कॉलोना देबै। का देता है? कॉलोनी का जानत हो दूसरे पचवे पंच पड़ोसी में बनी ना रही प्रधान के उठामा। ओका जाए तो तुहूँ तो कुछ हारे रहा है। अरे तो का हर साल कॉलोनी मिले? बतावा, बतावा। कॉलोनी देहे, हमका बतावा, कै कॉलोनी देहे है, बतावा। तोरे दुआरे नलकवा ना गड़वाए देन है। नलका गड़वाए देहे, नाचे कूदे ना गड़वाए दे, हमें रकम लगवाए ही हम। का बतावा, बोर करवाए देन, छुट्टी पाई गए। और का, पनियत निकरत बा। जौन आए, वह तो मिले। तू जिन बोले बस, तू इनका फेंकी हुई हड्डी खाता, हमका सब पता है। ए चमचा है। हाँ। तू फेंका ना। हाँ, फेंका। चमचागिरी करत है। हाँ। इनका बैठाए हैं बगली, ऐसे लागत हो कि इनका वो घरे खोए। नहीं, चुप रह जा। घरे के ना, वो सारा काम देखत हैं। प्रधान तू वहाँ लतखोर, अब तू लात खा वाला काम करता है, जैसे प्रधान बा, तू उसे प्रधानी से उतरबे। तब तो प्रधानी तो हम 5 साल में वैसे उतर गया। इनके हियाँ समाज थोड़े उतारे, थोड़े उतरब। एकता बनाए चला सबके। हाँ, मैं एकता बनवावे के रहन हुआ। एकता बनवावत रहन, अब जीत गया है ना तो आग मूतत है। जीत गया है तो खूब जानत हो, अब रुपया फेंके रहे हैं। हमरे सबके प्रधान लाग गया है आग, बेका जान लिया। आग लाग गया है, पानी डाल लो, बुझ गया है। पानी डाल ना बुते ही आग, एका जान लिया। अब आप ई आग बुते है कि जेका जोन हारे है, ओका दे, नाहीं तो प्रधानी इस्तीफा दे, तू निकला यहाँ से। 5 साल कुछ न होए। तू जिन बोला, हम कहते हैं। अपने घरे में दइए तो तू ले आके दे अपने घरे में। काहे कोई दे? हाँ? हमका प्रधान बने है, का बताओ? कुछ ना भैया, अब आवे तो जूता मार के भगावे। जूता मार के दोबारा आवे लाए बाटे ना, दोबारा हम उबे न करब ना, दोबारा प्रधान के लड़ब। बस, बनाई ले यार। ए, तबे ये सोचत हा कि अबकी प्रधान भई, जौन कुछ है सब हलोर ली, ओकरे बाद हम पब्लिक के देबे न करी, कुल पूरा सब अपने मजा मारत हा। पैसा जब खर्चा करे है, तो हलोरब न का करबे, कहाँ से आए? नहीं हलोरा, अब देखा हम सब का करब। हाँ, नहीं, ऐसे। हाँ। केथा पावत रहे, बतावा केथा। काका, हम 500 दवा द्या। कदीना भी लगा का। दो चीची हमरो घर पहुँचवा इनके सथवा सथवा न जनी के गोड़ धरे, ही तब तो पाए, यहाँ बतावत आया, तू हमका सजवा कहीं, बतावे। हाँ। 200 रुपया देत रहे तेले के। हाँ। हैं? हाँ, 200। और ओकरे बाद संझा की 5 किलो मुर्गा आवत रहा। हाँ, बताओ। हैं? और 10 ठो बियर आवत रही। मतलब उहे शीशी आवत रही। ई तो ना कहे, खात रहे। ई तो ना कहे कि ये खाई ले, छुट्टी पाई गया। हाँ, तेका जानत ना रहे, हाँ? हम तो जानते ना रहे कि इतना घटिया प्रधान आना, इनका वोट है, उनका प्रधान घटिया ना होते, घटिया जनता होत है। हाँ, का होत, बताओ, बताओ। जब देत रहे पैसा जनता ही तो हमसे कहिस ना कि प्रधान जी रहा दिया, हाँ, हमका पैसा नहीं चाहिए, हमका काम हो चाहिए। एक क्यों ना कहिस? जनता के आगे भीख मांगे तब प्रधान भा बोलती निकल आज बन गया, हम कुर्सी फुर्सी खिलाते से सब जाए, इनके सब हटे। 100 नंबर फोनो कर। अब वही चला जा, जा, जा सबके। तब हम 100 नंबर के नहीं। हाँ। 100 नंबर और थाना पुलिस कचहरी कानून एक जने के ना सुना, तो चीज यहू जान ला। खड़ा हो जाब ना, तो ऐसे मुंह लटकाए चला ही है। सबके वैसे लौट गया। जैसे तोहका से एक बांटा का, वैसे तू इसे हाँ। हाँ। लद जाबे, लद। लद ना, तुहू न पौते ना, तुहू ऐसे करता, जैसे करता है। तो हाथ सब भरे ना है। अरे, हे भैया, आटा है। हाँ। जानता है? सुना, प्रधानक सुनवाई ना है ना, गरीब मनई के सुनवाई है। पूरा गाँव ना इकट्ठा होके ना। का करे हिया आया? सीधा जा, जा, जाए के हमरे खिलाफ जा तो धरना धरा। तू प्रधान। प्रधान बना है, पैसा खर्चा के ही। हम तो कहीं कि अबकी मोटरसाइकिल दे दिया नवा साल पे, हमरा बुढ़ऊ खुश हो जाए। आए और का, मोटरसाइकिल अपनी जेबी से निकाल निकाल सबके पूरे गांव मोटरसाइकिल बंटवा दी। आपे भर ले पहले, तोहका देंगे बाद में। हम खुदे ना चला पाई, तोहका सबको मोटरसाइकिल दे भाई। बतावा, हम बतावा उनके तिवारी के साथे कितना हामी भरे रहे भैया, तोहका दे, लेकिन उनहु के मूड़ काट ले हम। उनके चक्कर में हम उनहु के मूड़ काट ले, जो ना तो ज्यादा बोलती है। ए, जौन सही, सही। अरे यार, रोड बेकार होई क्या हमारा यार? जा 500 अब की जिन दे। ये जौन सही, सही जा। करता है ना, इनके बबुओ खूब चाटत रहन पर। हाँ, उनहु कहे, हमहू आगे बढ़े, तोरे बाबुए कहे। तो इनके बाबू पेंशनिया लगवा दे है, तब जानत हो मैं सथवा है। हाँ। इनका कोच भर दे और उनका पेट भर जाए, दहिजरिया कहे। प्रधान के तो कोच पेट भर है। भरत तो आइए, आले, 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 अरे, सबके आशीर्वाद से प्रधान कबो सुखी न रहबे, तू देख ले। जान ले। अब की तू प्रधानी बहुत बोलत है, तू चुपचाप ये निकल ले, अब तू सब अब जा। ए, प्रधान का चर्चा तो और जा। हाँ, तू बोला जी ना। अब की जाए के हुआ? का बोली? कोटेदार की जितना नाम है, सबके जान, सब नाम कटवा दे। जा, कटवा जा। सब अपने यहाँ लदवा लेवा। ए, लदवावे दे, पूरा गाँव इकट्ठा होके ना, जोर हाल करवा देबे। जा, जा, जा। अबे उहे बोला, का कहते ना, लाते भूत हाथे से ना मनते। अरे, जौन खड़िया बा ना, हाँ, ई खड़िया आपकी उखड़वा दे, हाँ, तो एक अलग चला जाए चैनपुर में। अरे, हाँ। खड़ी रह, दूर आया, उखड़वा ले। खड़ी रहो। प्रधान हो गया। लहास गिरे, लहास। हाँ। लहास गिरे, कितनी लहास गिर गई, अबे बाकी है। चला, चला, इनके जोड़े जिन गिरा। जा। गोड़े गिरे का। काहे जा हुआँ? माटी में तो ऐसे मिल गया है माटी। हाँ? आय, आय, मारे यहाँ बहन याद के जीव कच्छ कइ देहे यहाँ, हैं? बिना प्रधानी के रहे तो ऊ हाल, प्रधान होइ गए तो ऊ हाल, हैं? अब भाई, कौनो धाकड़ प्रधान होते ना, तो एतरा जुट बटुर के नहीं होते। अब भाई, एक फोन, भाई, 100 नंबर, सब वहीं चला गया होते। वो बोलते ही नहीं करता, हमका तोका सीधा साधा जानता है ना, तब घेर के आए। जाए दे, कौनो बात ना है। जा, जो देखे को देख लेंगे। जा। जा।